आहा, बड़ा ठंडा ठंडा हवा फेंकत है कूलरवा, बड़ी ठंडा ठंडा हवा फेंकत है बाबू भैया ई कूलरवा। ई जान लियो कि हम गर्मी से बहुत बेहाल रहन। आज हमें कूलर मिली गए, ई जान लियो हम अइसन सोई कि जैसे घोड़ा गदहा बेच के सोए, चाहे केहू केतनो जगाई, केतनो जगाई, लेकिन हम 3-4 दिन तो नाहीं उठब। आपन हम महीना भर के नींद तो पूरा ही करब। ई जान लियो कि जब से गर्मी चालू भा है, तब से एक्को दिन सुकून से सोवे के नाहीं पायन है। आज ये कूलर ले लिहन है हम बड़े जुगाड़ से और बड़े दिमागे से लिहन है। खतरा बहुत रहा एमे है, लेकिन जान लियो वह खतरा से हम बची गए हैं। अब तोहरे पचन पूछबो कि कौन खतरा रहा, लेकिन ई खतरा हम बताइब नाहीं। अगर तोहरे पचन का बताई दियब तो हल्ला होई जाई, और जब हल्ला होई जाई तो ई जान लियो कि हम बिना वह खतरा में फंसे बचब नाहीं। लाओ तनी घूम के पिठियो जुड़वाई ली। एकदम ठंडा ठंडा हवा दियत है बाबू भैया लोग, जैसे शीतली बयार चले। आह, आह, आज तो करेजवा जुड़ाई गए। ई देखम यन्हे मोटकी भैंसियो हथी नंदनऊ के, ई काम ये लाइक धरे ही उज्जर उज्जर बड़ी एक मशीन के। ई हुए का, ई मोटकी भैंसिया लाइस कहाँ से, पैसवा कहाँ पाइस? एक तो हमरे पेंसिल का पैसा आए रहा, वही कलिहे निकाल के लाइक धरेन है, और पता नहीं कहाँ गायब होई गए। और ई मोटकी भैंसिया रोज एक एक ड्रामा किहे रहा थी, हमार तो एकदम जीव कचाई गया है। ई तो मारे ही एकदम कचुआए के धई दिए ही हम्मे। अरे काव होई गई अम्मा, काहे इतना रिसही पड़ी हिउ और कुछ परेशानो लागत हिउ? कौनो बात होई गई है का बड़की जीजी से? अरे अब काव बताई ललकी हम तुहसे, जान ले परेशान हन और वतना ही हमरे गुस्सा लागत है। देखत है एका, देखत है मोटकी भैंसिया का, एका कौनो गम है, पता नहीं कौन मशीन लाइक धइली है ही और खर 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 चलावत ही, आइके ओकरे आगे बैठ जात ही। देखत है एकर, देख तनी भर, हम तो नाई बूझ पाइत है। अब एक तो कलिया हम आपन पेंसिल निकाल के लाइक धरे रहन 10,000 रुपया, हमार उहो पता नाई कहाँ गायब होइगा। अब एका कौनो चिंता ही नाई है, कौनो फिकर ही नाई है। जब घर में दाल, नून, सब्जी, तेल खतम होइ जाई, तब ये भैंसियो कहिहैं कि जाओ बूढ़ा ले आओ। तब ई बताओ, जब रुपयवे गायब होइगे, तो हम कहाँ से व्यवस्था करबे? अरे, काव कहत हिउ अम्मा, तोहर पेंसिलिया के रुपया गायब होइगे? अब काव बताई अम्मा तुहे हम, एक बात है, लेकिन अब्बे तुहे बताइब हम, तो तू विश्वास नाई करबू, कहबू हमरे मा पतोहिया में झगड़ा लगावत हिउ। काव कहे ललकी, एक बात है। कौन बात है? जानत है का कि हमार पैसा के लइके गए है? अगर जानत हो ललकी तो हमें बताए दे, तो खाली एक दाई बताए दे तो बताई ओकर हम। बताओ ललकी, जानत हो तो बताओ तो ते कि ये लइके गया है कि ओकर बांध के हाथ गोड़ तूर दी, अपने पेंसिल का पैसा हम वसूल के रहब। नाही अम्मा, रहाई दियो, अब कुछ कहबे तो तू कहबू कि हमरे हमरे पतोहिया के बीच में झगड़ा लगावत हूँ, ये से अच्छा तो हम कुछ कहबे न करी। नाही रे ललकी, ऐसन कौनो बात नाही, हम कुछ नाही कहब। ते अगर जानत हो तो खाली हमें बताए दे कि के हमारे लिहे है रुपयवा बस। अच्छा ठीक बा, जब ऐसन कहत हिउ अम्मा तो हम तुहे बताइब नाही, हम तुहे देखाई दीत है कि के लिहे है रुपयवा, अपने काने सुन लिहु, यहीं चुप मार के खड़ी रहो, अब्बे देखा किहु। ठीक है ललकी, ठीक है, जैसन कहत है वैसने हम करब। अरे जिज्जी, ई तो बड़ा ठंडा ठंडा हवा दियत है हो जिज्जी, कूलरवा तहार। ई कहाँ से लायू है जिज्जी? पुरान रखा रहा का घरा में? ये ललकी, तुहू जवन हिउ, मने यह घर में केउ कूलर देखे रहा का कि कूलर रही घरा में? ये एकरे पीछे बहुत राज का बात है, जान गयू दखिनहा, लेकिन बताइब नाई तुहे हम। अच्छा ठीक है जिज्जी, नाई बताइबू तो कोनो बात ही नाई है। काहे से एकर बयरिया बहुत ठंडा है, केतने का मिला जिज्जी? अब देखो दखिनहा, तुहसे तो झूठ बोलब नाई हम। ई कूलरवा मिला है 10,000 के, 10,000 रुपए के लई आयन है हम। काव कहियो जिज्जी, 10,000 के? 10,000 तो हमरे रुपयवे नाई है। कहाँ से लइके आइब जिज्जी? तू कहाँ से लायू जिज्जी 10,000 के? आजकल लागत बड़े जने ढेर कमाए लागे, का रुपया उपया भेजत जौन कूलर लई आई 10,000 के? अरे नाही रे भतार काटी ललकी, लागत है अब तोका बतोही के परी। लेकिन एक बात जान लियो ललका, एक काने सुनी एक काने निकाल दियो, केहू से कहियो भर ना। या सुनी के तुरंत जानो कि भुलाई गयन। हाँ हाँ जिज्जी, बोला बोला, एक काने सुनबे एक काने निकाल दियबे, जानब कि बतिया भुलाई गयन, केहू से नाही कहब। जानत है कल्हिया हमरे बूढ़ा पेंशन के पैसा लाए रहे 10,000 रुपया, वहीं धई दिही अलमरिया मा, अलमरिया बंदव नाई किही और चली गई वैसे। ई जान लियो कि हमार मौका लागी गए, हम निकाल लिहन 10,000 रुपया, और आज सुबहिये चली गए कूलर लावे। ई जान लियो बहिनी, जब से कूलरवा लायन है तब से बड़ा सुकून मिला है, करेजवा जुड़ाई गया आज हमार। अच्छा भतार काटो भैंसियो हथी नंदनऊ। आही रे मोरी मैया, ई हमार बुढ़िया कहाँ से फाट परी दादा? कहूँ हमार बतिया पूरा सुन तो नाई लिहिस पिछवे रही। आही रे मैया, अब का करी हम? आही रे बप्पा, अब का करी दादा? इहो ललकी दखिनहिया भतार काटी यही बिचो में कान कहाँ से आई पहुँची गई, ओका हम बतावे लागेन कुल। का भा अम्मा, आओ बैठो, आओ, यह तोहरे हम अबहीं। कहत रहे ना ललकी से कि अम्मा कान कहाँ गई, अउती तो कुछ बनाई दिए, खाए लेती, और हमरो कुछ होई जात व्यवस्था नाश्ता पानी के। अच्छा मोटका भैंसिया हथिनंदनऊ, तू हम्मे पढ़ावत ही हो, हम्मे पढ़ाए पइबू? ई पिछवा से कुल बतिया सुनित है हम तहार कि 10,000 हमरे अलमरिया में से तू ही चोराए के लइके गई हिउ। काहे के तोहरे एतना गर्मी लाग रहा, तू कूलर लइ आई है हो? तुहे घर के नहीं चिंता होए के चाही, कोनो खोज खबर कि दाल सब्जी हरदी मिर्चा नून घटा रही तो कहाँ से आई? तू तो लइबू नहीं मोटका भैंसियो, तू कहबू जाओ बूढ़ा लइ आओ, इहे सामान घटा है। जैसे तू चोराए के पैसा कूलर लायु है, तैसे तू ही लाए के सामान पूर किहु। अब ई जान लियो कि 2-3 महीना कौनो सामान लाइब नाई हम। देखो, देखो भैया बाबू लोग, ई ललकी के सही बतावे के चक्कर महिया बुढ़िया पकड़ लिहिस ना हम्मे।